अच्छा, ये बताओ, तोहरे कै पति यहाँ? ये पति पूछे का बा? उनका डंडोल वाली बताई। अरे का बा, कौनो गलत पूछ लीन का हो? तोहरे लड़कन के नौना का बा है? तू यार गजब क्या बहन लेबे, तू ही दू तीन दबका भगबे। अरे केउ है घर मा? हैं? अरे केउ बा? हाँ। और ठीक है मलकिन? हाँ ठीक, कहाँ से आवत है भैया? अरे हम जनगणना वाले ही। कुछ मिलेगा? मिले ना, एमन जनगणना होत है, केकरे घर में केतना आदमी यहाँ। अच्छा। अच्छा, ई बतावा। हाँ, बतावा। तोहार नाम का है, बतावा, फिर हेरी तोहरे नाम से। बैठ जाई खटियो पर। बैठ जा। नाम अपन बतावा त हेरी। हमार नाम है देवकली। एमन नहीं, नहीं, एमन आ जाता है। तो नाम ही नहीं मिलता है। अरे, हमार नाम है नहीं ना। देखात तो नहीं ने। देखा लिस्ट में होए, कुल हमार नाम है, तेमे न रहे। अरे, उहे हेरत है, तो देखाते न, लावा, अलग से लिख लेत ही, हुआँ जाब तो चढ़ा देब कंप्यूटर में। तो ना हम चढ़ावा तो? अरे, हम चढ़ा देब भाई, हमार काम ही है यार। बतावा नौना, तोहार नाम का है? हमार नाम? हाँ। चमेला। चमेला। तोरे कै लड़के हैं? लड़के तो हमरे ढेर हैं। कितना? अरे चार पाँच ठे हैं। अरे टीम खड़ी करवइया है का? और का? कै ठे हैं? पूरा पूरा बतावा, चार चार पाँच। ठे। चार लड़के। कै लड़कियाँ हैं, कै लड़की? लड़की तो एक ठे बा, लड़के तीन ठे हैं। एक लड़की, तीन लड़का। नाम बतावा गदेलन के। लड़कियन के? बिटियो के बताई, पहले बेटौना के। अरे चाहे जेवन बड़वार होवे, बड़का के, छोटका के, फिर छोटका के, कैसे बतावा? बतावा। लड़कियन के। ए, अपने गदेलक नाम में भुला दू। बड़का के लिख ले युवराज। युवराज। और? एक नाम है अनुराग। अनुराग। और? एक रुपया सेट करी तो राहुल। राहुल। और? बिटिया के नाम है सुमन। सुमन। और? और ना है। अच्छा, ठीक होई गया। हाँ। और घर में के है? अरे घर में बहुत अहाँ, बूढ़ा अहाँ, बुढ़ऊ अहाँ, देवर जेठौत अहाँ, जेठानी है। नाम बतावा। देवर के नाम वो लागे? हाँ, सबका नाम बतावा। अरे जनगणना होती है तो सबका नाम लिखा जाए ना। अरे एक जने के लिख लिया मनोज। के है ने? अरे छोटकवा जौना देवर है। अच्छा। हाँ, और? एक जने के अशोक। और? बूढ़ा के नाम लिखे के होए? हाँ। राम प्रसाद। और? बूढ़ा तो भक्तिन भक्तिन सब कहा थी। अच्छा, ई बतावा। तोहार बियाह भवा? तोका का जनाता? अरे, अच्छा। तू उहे पूछत ही। हाँ। बियाह भा बा ना? हाँ। तो अपने पति के नाम बतावा। उनके नमो लागे? हाँ। उनका नमवा तो आय, काला रुका सोच करी बताई। नामे नहीं पता तोका। लिख ल्या, मनोज। अच्छा, ई बतावा, तोरे कै पति अहाँ? तोका भगवती गाड़ी के पति पूछे आया। का बा? रुका, डंडा वाला नहीं बताई। अरे का बा, कोनो गलत पूछ लीन का हो? अरे तो डंडा हेरी बताई पाए। अरे राम। का बा हो? Oh, no, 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 no. जनगणना करे, खदेड़ लिए। मारे लागे यार इनका। काहे का? अरे यार, ओसी पूछे कै पति अहाँ तोहरे, इतने मा मारे लाग, हमको खदेड़ ली। अरे तो यार, उल्टा सीधा पूछबे त मारे ना, केहू पूछा जात कै पति अहाँ? यार, इहे तो पूछे कै पति अहाँ। अरे यार, एक ही होइहैं कि चार ही होइहैं, पूछा था। ये तरह पूछबे त मारे न जाबे। तो का वहाँ कुछ गलत पूछ ली का? अरे और का? चला छोड़ा जाए दे, लाओ तू अपन बताइ दे। का बताई आपन? अरे जनगणना कर ली, अपने घर का बता दे, का नाम है तोहार? हमार नाम मंगरू है। मंगरू, कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए? नमो सब अंत बंद कर दे, कहाँ बंद नहीं करा। मंगरू आ मिली। मंगरू माता दीन। और बतावा, तोहार कै बियाह भा बा? अरे ना, बियाह नहीं भा बा, कहाँ बियाह होई? अच्छा, तोहार बियाह ना भा? अबे कहाँ? कै लड़के हैं तोरे? जब बियाह नहीं भा यार, तो नहीं है। अबे तू को मारे जाता, बियाह नहीं भा, कहाँ के देवा जी? तो हो? यार, तोहार बियाह ना भा। तो लड़का ना है ना? जब बियाह न भए, कहाँ के देला नहीं है। तबे मारे जाता है। No, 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 no. तोरे लड़कन के नाम तू यार, गलत क्या भाई, लेबे तू ही दो तीन दबका भागबे फिर। का बा? जब कहा थे बियाह नहीं, बस कहाँ के देलो होई है? नमो कहाँ से होई थे? अच्छा, लड़को नहीं है ना? गजब के मनई है यार तू। ओका कहाँ नौकरिया पर रख लेन? अरे भाई, आज पहिल दिन हम आए ही जनगणना करे, कुछ भी पता नहीं ना हमका। का करे आया, पहले सीखा। अबे नई नई भर्ती भय आए हम, एक तो जौने दोपहरिया में भेज दे हैं यहाँ, जौन घाम लागत है कि। तो अच्छा, ई बतावा, घरे में के के है? घरे में के के है? हम है, हमारे अम्मी पापा हैं। कै अम्मी पापा हैं? कै ठे हो? अरे तो भाई पूछा था, बताओ तो ना। अरे एक ठे है और कै ठे है? बस एक ठे है? हाँ। चलो ठीक है, बतावा नौना। नौना? नौना तो यार नाहीं पता, भुला गए, उनके से नौने नहीं पूछे ही हम। तो यार अपने मम्मी पापा के नामे नहीं जानते। यार कबो पूछबे नहीं भाई, कहाँ जाना? तो पढ़े वढ़े नहीं जाता का? नहीं, पढ़े लिखे ना रही। तो बस ये गोबरे कर दे, ना पढ़बे तो। अच्छी भाई जी आई, आई नहीं जुटा नहीं। यार गोबरे करबे करबे। जात आई फिर, अब जाने रहा हम। तो नामे न बताओ का करब हम? अरे जब जनबे नहीं करी, कहाँ से बता दी भाई? कुछ तो बात उल्टा सीधा पूछा था। चला जात है फिर हम। का जनी कहाँ से सारे ना आ जाते हैं, उल्टा सीधा पूछ रहे हैं। अबे कुल खेदे जाते हैं।